हेलो जनाब, जनाबे अली। कौन है रे? अरे, जनाबे अली। जनाबे अली, सलाम। आपके का बोलते हैं, नमस्ते। के है तू? अरे, हम सलाम शेख हई। अच्छा। अच्छा, रुको, हमें धोई का रुको जरा। हाँ, हाँ, जनाबे अली, जल्दी करा। सबर करो। हाँ, बताओ। आज तोहरी यहाँ स्वतंत्रता दिवस है ना, 15 अगस्त। हाँ, है। जनाबे अली, तब तक लड्डुओ मिलत होए, जलेबियो मिलत होए। अरे, लड्डू मिलत है, बतासा लड़कियन के मिलत है। अभी बताओ, तू कहाँ से है? 1500 किलोमीटर दूर से। अच्छा, बम्बई से? नहीं, नहीं, जनाबे अली। अबे साले। गुजरात से होबा? अरे नाही, महोदय। अरे तो का कश्मीर से है? हाँ, हाँ, थोड़ा और उधर से। यहाँ कुछ तो गड़बड़ है। उधर? जरूर कोई ना कोई गड़बड़। पाकिस्तान। पाकिस्तान से? जनाबे अली, हमरे पाकिस्तान में काल 14 अगस्त रात स्वतंत्रता दिवस मनावत रहे। एक लड्डू दिए थे हमारे पूरे खानदान के लिए। अब बताइए, उसमें से एक एक दाना हमको मिला है जनाबे। अरे, हम आपके सुपुत्र हैं, हमारे ऊपर तरस खाइए। हमारे छोटे छोटे बच्चे हैं, नन्हे मुन्ने बच्चे हैं, सात आठ बच्चे हैं जनाबे अली। हमें जलेबी दिलवा दीजिए या लड्डू दिलवा दीजिए। चल, तोका लड्डू बतासा देवावत है, चल। रुको जरा। अरे मैडम जी, नमस्ते। नमस्ते, नमस्ते। तो मैडम जी, कुछ मिष्ठान बा? हाँ, थोड़ा मोड़ा बचा है। अरे मैडम जी, थोड़ा से चाहत रहा बस। ए मैडम जी, लिया के दे दे तू एका। ई हमें मारे बबिवाए लेहे बाटे कब्बे से। ई पाकिस्तान से आइ बे। जी, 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 जनाब जी, जी। दे दे मैडम जी। अच्छा, ठीक है, आप रुकिए, हम लेके आ रहे हैं। हाँ, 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 जाए। जनाबे अली, आपका लाख लाख शुक्रिया। जनाबे अली, जलेबी। ऊपर वाले आपको जन्नत दे, बख्श दे। वंदे मातरम बोला। वंदे मातरम, भारत माता की जय, पंडित जवाहरलाल नेहरू अमर रहे, जन गण मन अधिनायक जय हे, बलूचिस्तान का ऑक्यूपाइड कश्मीर सब हिंदुस्तान का। हाँ, सब हिंदुस्तान का है। जी, जी, जी। जब ले ले। ला, ला, ला। चला, जा अब तू। अरे जा अब। जा, जा। अरे जा। चलिए, जाने दीजिए, यही मैडम को जाना है। अरे जा यार।